पता नहीं का होई, झाड़ू बहारो, बहारो टारो यही में चौका बर्तन न करे पाई, पता है किथे जाओ। ये इनका है ये छोटका, ए छोटका। का हुआ? का करती, का बहारत टारत? जब आओ तब कमवे काम, कमवे काम। अतना सुंदर दिया पाए के तू काहे के मरी जात हो? का करी बताओ? और बताओ, बढ़िया है सब हालचाल? नहीं, बढ़िया ना है तो बढ़िया कइ देबो। बढ़िया नहीं? हाँ। यकीन मानो कि अब हमार पढ़े लिखे मन नाई लागत है और हम सोचित है कि अपने भैया से नहीं हम बात कइ ली। तू बात कौन चीज के करबो अपने भैया से? अरे अपने भैया से कौन बात करबे? कौन बात करबो? अपने और तोहरे बिहावा के। हमार बिहावा के? हाँ, हाँ। मने हमार बिहावा होइगा, दो लड़के हैं तो हमार बिहावा बात करबो? अरे बा, जब जान दिया कि भैया तुमका अभी यह सारा दिन तू चौका बर्तन में बाझी रहती, वो कौन ध्यान तुमका देते हैं? तू उनके पीछा छोड़ो, हम तुका एकदम महारानी बनाए रखबे गोंडा का। महारानी। गोंडा के रानी बनाए रखब, गोंडा के रानी बनाए रखब। देखो बाबू, ई सब शोभा नाहीं देत है। कुछ नहीं, पहले हमार बात सुनो। हम अपने भैया से बात करित है, अब हमार पढ़े लिखे मन नाई लागत है। अब हमार पाँच पैसा के पन्ना उल्टे के मन नाई कहत है, 500 के साड़ी उल्टे के मन कहत है। शर्म लागत। अच्छा। ए छोटका, हाँ, तू तैयार हो जाओ ना, हाँ। तो हम तुका लेके भाग चलिए का, जान लियो। अरे आज ही न? आज ही नहीं, हम अपने भैया से बात कर ली। हाँ। ओकरे बाद में निकल लियो, हाँ? ठीक है, लेकिन हमें कोई लड़की का लई ना चलबे। अरे लड़कन वाले का करबो, हम तू हन तो लड़के बहुत होई जाइए, परेशान ना हो। ठीक है, ओके। ठीक है? छोटकू ना आवत है, तू जाओ जल्दी, और का? कहाँ गे रहा? गोंडा चौराहे गे रहा छोटके भैया? गे रहा हुआ, शुक्लागंज में जाइए, अच्छा। नहीं ना चलावे। जाए तो दिन रात दारू पियत है, वो तोहार ध्यान नहीं रखत है, हम रखब, हम बिल्कुल तुका गोंडा के रानी बनाए रखब, गोंडा के रानी। अब्बे, ये तो नगीना डांस करिए ये। ठीक है, तो हम जाइत है ना, अपने भैया से बात करित है, जाओ। ओकरे बाद नाई राजी होते, जाओ। सुनो, अगर वो हमार तोहार बियाह करे कहीं तब्बो ले चलब, ठीक, और नाई कहीं है तो तुका हम भगा के ले चलब, ठीक है? ठीक, हम भगाए के ले चलो, हम ठीक, वैसे ठीक। मन है तो ना, जाओ, जाओ, जाओ। का बताई अपने भैया के यहाँ, अपने भैया जब हम कह दिहन एक चक्कर कि भैया हो, हमार पढ़े लिखे में मन नाई लागत है, अब हमार बियाह कराए दियो, हम जवान होइ गए, अब हमार बियाह कराए के उम्र होइगा, ये भैया हमार नाई मानते हैं। आखिर कोई कहीं लेके भाग जा, तो आखिर करे हैं कि हमार बेइज्जती कराए दियो भैया। चलित है आज अपने भैया से कहते कि अब हमार बियाह कराए दे, हमार उम्र होइगा। अरे दादा रे दादा। हेलो भैया, कहाँ हो तुम भाई? कहाँ घूमत हो, गाँव गाँव टहल रहे हो भाई? भैया पाए लागी। ठीक है, ठीक। कहाँ घूमत हो भैया, पढ़े लिखे की उम्र में? कहूँ नहीं भैया, गाँव में गए ना तो इधर घूमे। गाँव में काहे घूमत हो ये भैया? भैया हो, अब हमार पढ़े लिखे में मन नाई लागत है। अब हमार बियाह कराए दियो, हम जवान होइ गए। पढ़े ब्याह कराए दे भैया? हाँ। अच्छा, ये घूम गाँव गाँव टहर के ऐसे ब्याह होत है? कोई काम धंधा, दो पैसा काम कर लिया करो, गाँव गाँव टहलत हो। काम तो बिहावा जैसे हमार कई देबो भैया ना, तैसे हम सुधर जाबे। हाँ, और बियाह होइ गए के बाद सभे आपन जिम्मेदारी समझत है, जानियो। एक चक्कर हमार मेहरारू लाई दियो, अब हमार पढ़े लिखे मन नाई कहत है, हमार पाँच पैसा के पन्ना उल्टे मन नाई लागत है, 500 के साड़ी उल्टे मन लागत है। नहीं भैया, नहीं, ये काम बहुत नहीं करत है काम ऐसा। पढ़े लिख लो, दो चार अच्छा रहे, हाँ। अच्छा आदमी बनो भैया। भैया हो, हमार बियाह न कराई देबो, तब तक हम घर के कौनो काम न करबे। एका जान लियो, ये चक्कर हमार मेहरारू आइ गए, तो तुहूँ दू रोटी बनाई के खाबो, हमहू खाबे, और दोनों जने अपन एक के मेहरारू में है। पहला दो चार पैसा तो कमाई लो, दो रोटी खाई के। तब कहाँ जाई भैया? देखो भैया, हम साफ साफ बताइत है, अब आखिरी चक्कर कहित है, हम पढ़ब लिखब ना, अब पढ़ाई छोड़ित है। अगर हमार बियाह ना करायो, तो एका जान लियो, हम कोही के बहिन बिटिया लेके भाग जाब। अरे दादा, अरे दादा। तोही कोई बाली देई? के बाली देई? हम भाग जाब, पता ही नहीं चली। तमाम दोस्त हमार परदेस में रहत हैं, कोई बिटिया के लेके भाग जाब, उन्हीं के लगे रहब। कि तो हमार कराई दो, हम जवान होइ गए, उम्र होइ गया, अब हम पढ़ब लिखब ना, का जान लियो। काहे ना पढ़े लिखे के पड़ी भाई, इतना इतना पैसा लगाए हैं, सब बर्बाद हो जाए भाई। कुछ ना पैसा लगाए हो जौन बर्बाद हो जाई। ठीक है, अच्छा, जाओ पढ़े लिखो, जाओ, जाओ भैया। हम पढ़ब लिखब ना भैया, जब तक हमार बियाह ना कराए देबो, ना एको घर के काम करब, ना पढ़ब, ना लिखब, एका जान लिहो। और जाइत है, और लेटब बैठब, और अगर कोही के लेके भाग गए तो हमें ना कहो कि बेइज्जती हो जाए, एका जान लिहो। यही बात करबो तू? छोटका, हाँ, आइयो। है तो नहीं है? भैया तो नहीं है? हे, बताई हम यार। हाँ, बताओ। अपने भैया से नहीं बात किहन ना। अच्छा। तोहरे अपने बारे में। हाँ। वो नहीं मानते, कहते तोहार पढ़े लिखे के उम्र है, हाँ। तू शादी करबो, वही तुका शादी। तो हम कहन भैया देखो, हाँ। हम साफ साफ बताइ देन कि हम कोही के लइके भाग जाबे, तब बाद में ना कहो। चलो, उनका तैयार ही हो? हम तैयार ही। कपड़ा लत्ता रख लियो? भैया, हम तैयार, भैया, पूरा बैगवा में चिजिया उजिया भरे हन। चिजिया उजिया भर ली बैगवा? हमारी बुढ़िया के जौन सामान रहा, वो लिया चली थे। चलो, वो मजा करा जाए। सब चीज बरन सब बटोर लियो? सब कपड़ा लत्ता, चीज बरन, नथनी, पायल, झुमका, सब लिया चली थे। तोहरे मालिक तो ना कुछ जान तो नहीं पाएंगे? कुछ ना, मालिक दुई सेट कपड़ा रख लिए ना, मालिक के तू का करती? चलो। हम मैं करती? हाँ। अपने मालिक के पैंट बुसर्ट लिया चलती? रख लिए थे, रख लिए थे। हाँ, सही बात है। चलो। अगर घर के मनई आवे तो उनका चाहे टुटही खटिया न दिए, और अगर बचपन के यार दोस्त आ जाए कोई नैहरे, तो उनका बिस्तरा, बिछौना सब। अरे, चलो एक काम करो, चलो ना। हाँ। और वैसे गाँव वाला रास्ता, चलो, चलो। चुप्पे चुप, गन्ना के बीच में कहीं बिचलकी लिखी में कहीं, हाँ। हम निकल चलो बस स्टॉप, एक चक्कर बस पकड़ लियो ना, तो चलो बम्बई, हमरे यार दोस्त हैं, और हुआँ के पुलिस के पकड़ के का के हेरे जाई। ठीक है? चलो। चलो, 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 आओ। चलो, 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 चलो।